कहो मम्मी हो। का? बिस्किट खात हो? हाँ। दवाई खाई बा ना? हाँ। अच्छा। तो बिस्किट ही खाए के रहा, तो बताए रही हो तू, ऐसे ही दे दे हो, तो खाए हो ले रही हो तू। बीमार हो गए, डर बिस्कुट खिया, तो ऐसे थोड़ो खाई, तो हमार बेटवा कह के गए कि बिस्किट न खाबू, खाई के तब दवाई खाबू, जाने रहू तो। हाँ। ई डर के मारी खिया, तब बिस्कुट, हम पचे में बिस्कुट, टोस नहीं निकलते। हाँ। हमें कुछ नहीं। हम ऑपरेशन कराए रहे, तवन तहार ससुर लइ आए रहे, तवन हम नाही खाए रहे। हाँ। और तोहई सबन के चाह बिस्कुट निकावत है, त तू पचे आपन फाल फूस खात हऊ, आपन पचन का शरीर देखा, हम आपन का शरीर देखा। Fast food. हाँ, एके खात हऊ। हाँ। और हमार सबन के ना जैसे ही के सही आदमी कहत है ना कि नशा। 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 हाँ। अच्छा, तोहई अब इहई हल्का फुल्का तू पचे खात हऊ, अलर बिलर भई हऊ, कतनो तोहरे पचन के बल पौरुख बा। नाई ना बल पौरुख मम्मी। ना। हाँ। हमरे सबन के देखा, उतरानी के देह, बुढ़ाई के देह या। हाँ। और तू पचे भाई जवान है, भाई का तहा पचन के बीती बा भाई। मम्मी ऑन कैमरा बेइज्जती करत हो हमार। ना। हाँ, हमें सबन के बल पौरुख नाई ना। ना। ऐसन कुछ नहीं होते मम्मी, चाय बिस्किट भी खाए चाहे, लेकिन हट। हाँ, चाय बिस्किट ना खाए चाहे। मीठे रोटी सब्जी खाए ले, शरीर के ताकत रहे।